यार, पहले कूदी पर रहे हो, ब्रेक नहीं मारे दे रहे हो। तो का घरे के भीतर घसोट दियो का? आ तो गए घरे। आ तो गए घरे। ब्रेक मार रहा है, एक दिन कोनो दिन कूद ही जाइयो, पता चली। दांत तुम्हारा भुरकुट हो गई है। पूरा बताओ, सवेरे तो शाम हो गई। बताओ तो तुम्हें खिचड़ी खाए का टाइम है? हाँ। तो काहे नहीं तैयार होती? और कंडुआ कर देती। हाँ, हमारी गलती रही। अरे, बहुत लेट कर दी ना। अरे अम्मा, इनके चक्कर में ही ऐसा हुआ है। अच्छा। इनके नौटंकी नहीं समझ में आवत है। कलनी में दूध दूहो, करम का दोष दो। चलो ठीक है। कितनी बला चली रही? ले, ऐसा ना उतरिया का? चल दी ना। आओ। लेके आ गए तो मैं सब भूल गए सब। हाँ, तो सब वहीं करी, नहीं उतारे पार में। खुश रहो, खुश रहो। ए, ले रे, ले लो। इधर लेके चलो। आओ, ले आओ अंदर साइकिल। अरे पकड़ लो, साइकिल चलाओ, मुँह करेज फूल रहा। एक तो इतनी वजन है। कहीं तरह तांगा चला जाए तो वहाँ। साइकिल यहाँ लगा दे। से इतनी देर कर दी ना तो तांगा से तो साइकिल यहाँ अबे चोरी होत कि नहीं होत? यहीं लगा दे साइकिल, हाँ? चोरी नहीं होती है। लगा दे। नहीं, वो वाली साइकिल उठा नहीं करा पिया है मैं। तो तुम्हारे लक्षण नोटी की रही। रखे दे रहे हैं। हैं? हैं? हाँ, खड़ी कर दे। हाँ, उठा, उठा ना जाए। ले, धुलो हाथ पर। ले, ले पकड़ो, तुम अंदर चलो, तुम अंदर चलो, ले तुम वहीं धो ले, चलो तुम अंदर बिटिया, आओ, चलो। अरे लियो। हाँ, धो ली। साढ़ू भाई, राम राम। राम राम। राम राम साढ़ू भाई। आओ साढ़ू भाई। आओ, सब बढ़िया। बहुत लेट के दिन भैया। हाँ, का बताई? आओ बैठो भैया। हट रे। गलते बैठे दे। बैठो। लाला, खटिया में ना बैठो ला, खटिया कमजोर है। दूसर डाल लो। ए बिटिया। काय अम्मा? ले आओ गरम गरम खिचड़ी इनका देवे। अम्मा, ये नहाए नहीं आए। तो कहा तो पहले का हमरे किया बिना नहाए खिचड़ी कहाँ खाई जाती? तो नहा ले जाए, वो ड्रम में पानी भरा था रखा लिया। अब हमका का देख रहे हो? जाओ नहाओ जाके, तौलिया लेके आ रहे हैं। चलो मौसी, ड्रम में पानी रखो ना। ये नहा ले, ठंडा ठंडा पानी है। अरे चलो इथे। का? भगोना ले थोड़ा, कहते अपनी मौसी के तो पानी गरम कर दे, ये ठंडा पानी नहीं पे का? अब लेओ, नौटंकी ना करो, नहाओ। जब तो कही रही घर में नहा लो, ताजे पानी नल में धो के, तो नहीं नहा पाओ। तो बताओ, जरूरी रहा का? बता रही हूँ कि नहा के तो नहीं। हमरन बगैर नहाए खिचड़ी नहीं खाई जाती। लो, नहा के आओ। नौटंकी ना करो ज्यादा। खिचड़ी खिचड़ा यार लेके आई है, मरवावे में लागी हमका। खिचड़ी खाती आई हम। हाथ से तो फंस गया ना, उधर साल ना। एक कलाकार आदमी है। ले मौसी, आप ना ना। आ मौसी, आ गई, तापो आ गए। हाँ, हाँ, बच्चा, जलाओ बच्चा तू। अरे ठंडा रे, तो पहले खा लियो। अम्मा, ये बताओ, घी नहीं का? तो कटोरी में तो रहा। कटोरी वाला का दोनों जन का वही रहे का? और का, ओत्ते तो घी रहा। वो सब तो डाल के दे आए हम। अरे तो परेशान ना हो, वो डालडा रखा है तो वही डाल के दे दो, ये ना जाने पाएंगे। ले मौसी, खिचड़ी खा ले, पैर ऊपर करके खा ले खिचड़ी। अहूँ चल रहे, ऐसे ना खा पाइबे का? अहूँ ऊपर करके। लाओ अम्मा, बैग लाओ। काहे, का हुई गा? चलो, चलो। काहे साल भर के त्योहार खराब कर रहे हो, नौटंकी कर रहे हो? चलो, चलो। कहाँ चलो? घरे चलो, का हो जाते हुआ। हाँ, हम ना जाइए, हम त्योहार करें, त्योहार करके हम घरे जाइए। नहीं जाए तो लड़का के लाओ, नहीं जाए। लड़के का काहे का दे? हाँ? हाँ। तो नहीं जाए, तुम त्योहार करो। तुम जाओ, लड़के का नहीं। खिचड़ी नहीं खा रहे हैं। खिचड़ी खाएगा, डालडा खाएगा। डालडा के घी है। उनका घी दिन का देखा, उनके थरिया में देख लो, हमें थरिया में देख लो, कहाँ दिए, यो कहाँ है? दाना भर खिचड़ी। घी उनका, घी तुमका, तो तुम खिचड़ी चावल खाते हो, तुम वही तो कहा कि चावल हमका मना है, ठंडी में नहीं खाते हैं ज्यादा। हाँ, तो पूरी योजना हमरे ऊपर लागू है। हम यो नहीं खाए तो वो नहीं खाए, तो मौत के कुआं से लेके आए हुआ हमका। ऐसा तुम रहो ना रहो, तुम लड़का लाओ। ज्यादा नौटंकी ना करो, चाहे समाज का हंसाओ ना, अच्छा? ना, लड़का लाओ हमका। नहीं, लड़के नहीं, तुमका जाके तुम जाओ सीधे, हम त्योहार करके आ जाएंगे। लड़का के लेके जाइबे, अच्छा? लड़का के लेके ना जाओ, तुम जाओ हमसे, जाओ। कहाँ जाओ? जाओ, त्योहार ना खराब करो। लड़का के दई दो, तुमका जमा आओ, गवाओ, नहीं आने नहीं बे हमें। हाँ, तुम जाओ, हम आ जाइबे। हाँ? हाँ, जाओ, त्योहार ना खराब करो, हंसाओ ना इन मोहल्ला वालन का। लड़का के नहीं, तुम जाओ, तुमका जाए का, तुम जाओ। अरे, अच्छा, तुम लड़का लेके जाओ। हाँ? अब आवत जब जब लड़ाई करे। हाँ, तो इनका बैठा रहो, हम ले आने नहीं है। आइबे ना। का हमारा लड़का हम लेके नहीं जाएगा? नहीं, रहन दे, लड़ाई करे। तुम रहा थो घर में, लड़का लड़का हमार चिल्लात हो। तुम वही सब कुछ करते हो का? जय बार आवत वह नौटंकी। माँ, यो कह ले, वो कह ले, हाँ, वैसे ही उनका देखा, माँ कहीं में बैठा है, हमका ये हमारा जो स्वागत नहीं रहे वो। बोला के टूटाई खटिया में बैठा है उनका, हैं? उनका देख लियो। कहूँ कबो आओ तो कहा चैला चीर लियो। बहुत अनदेखापन होते, बहुत अनदेखापन। जरा जरा अबे नौ नौ बियाह हुआ है, का तुम्हार खातिरदारी नहीं होत रही का? तो अब काहे नहीं होती? अब काहे नहीं होती? काहे होत, काहे अब काहे नहीं होती हो? अब तो थोड़ा सा नए पुराने का वो होते कि नहीं होते? नए पुराने हो जाए तो आदमी खत्म हो जाए, कोई पूछबे ना करे। आदमी खत्म होइगा। नहा ले, जो कह ले, वो कह ले। दिमाग विचार इनका एकदम। ससुरारी लवा हम बोला के लाए कि मुँह मौत के कुआं मुझे बने के मांग रहे हैं बिल्कुल। हाँ, तो फिर दोबारा बारात लेके आ जाओ। जाओ सीधे, जाओ। कहाँ जाओ? जाओ, जाओ। हाँ, चले जेबे। चले जेबे, लौट के नहीं बे, सोच ले। हाँ, तुम जाओ। लौट, सोच ले। सोच ले, जाओ। हाँ। अम्मा, इनका जाओ, द्वार तक छोड़ के आ जाओ। छोड़ के, हमारा रास्ता नहीं देखा होगा, जा। हाँ, चले जा। रास्ता, रास्ता। सीधे चले जाओ। तो टंकी बता। तुम्हारा जो ज्यादा जबान चल रही, मइके वहाँ तो ज्यादा जुबान चल रही तुम्हारी। जुबान मइके में तो घर में तुम नौटंकी करते हो, हम डरा थोड़ी है। अब आओ, वहाँ कर रखो। हाँ, रखबे ना, बोलबे। अब तुम्हारा वहाँ पे सब खत्म तुम्हारा। का खत्म? सब। बैग छोड़ दे, बैग छोड़ दे, लड़किन के वो कपड़ा नहीं, वही तुम्हारा खोपड़ी खुलवा दे, वही ही के। रोज रोज नौटंकी वह लड़ाई करा, रोज रोज का जब आवत तब वह नौटंकी तब। जा रहे हैं, लौट के नहीं है। लौट के साढ़ू भैया, का हो गया, साढ़ू भैया? अरे भैया, ठीक है भैया, ठीक है, नहीं, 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 साइकिल धरो। असली की हो तो आए ना। नहीं के देन। हाँ? साइकिल धरो, तुम्हारा पप्पा नहीं बंधवाना है। धरो साइकिल। लो साइकिल ले लो, ले लो। हाँ, ध्यान रखो। अरे जाओ, तुम अपन काम करो।